हे रुक, रुक, रुक। हाँ, बोल। माता जी के भंडारा है, प्रधानवा ना देखा कहाँ बा? और रतिये के वहीं पंडलवा में नाचत रहा। अच्छा। हाँ, कूद कूद नाचत रहा, ओकर हाथ गोड़ टूटा, वहीं गए हुए अपने घर सोवत हुए। जानता, वही सारे से महंगा बनत जाना है। हाँ, गजब भौजाई, भौजाई के मांगत है। काकी बहन के मांग के एकदम खुश हो जाती। अब जान ला, मोट मोट चैला को बड़ा बड़ा मांगा। और का, अगले साल के उहो तो मांगे। कहाँ होए? वही घरे हुए, उन मारा ही पक्का सोवत हुए। चल, चल, क्या ये मंगाए? चल। के बजे तक? के बजे 10, 11 बजे जा। 10, 11। चल। देखता ना। उनका मारा घर ना, हाँ, केदार के। हाँ, चल, चल। वहीं सोवत हुए। हाँ, चल, चल, देख। देखे रहे हो। या। अरे। सोवत। सोवत है, देखा। चल, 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 उठाओ सारे, चल। पता ना। उठाओ, उठाओ। दुनिया कहाँ से कहाँ चला गवा, अबे नागिन धुन मिलावत है, देखा पहले। तोहे कुछ पता होता बा कि नहीं? अरे, अरे, ये कैसे नाइठा था हो? अरे, तोहे कुछ पता होता बा कि नहीं? कब है? आज माई जी खोम हवाई। हाँ। आज भंडारा कुछ मांगबा लकड़ी सकड़ी, अगले साल तुहिन तो मांगे रहा बढ़िया से, माई भौजाई कह के। के बजत हैं? 11 बजे वाले जात हैं। अरे, अबे, तू सब कुछ गोलिया ना। कहाँ? अबे, देखत है, एकदम ना गोलिया, ये देखत है। अबे, कतौ ना गोलिया। नहीं। कतौ ना गए। अरे यार, काल असल बात में पंडालों में बहुत नाचे कूदे यार, वही में ज्यादा थका रहे, कोल्लो करे नहीं गए हैं, मैं भी संडास में नहीं गए भाई। 12 बजे उठे है। तब चली मांगे हैं। चला, चला, चला। चल, अरे यार, तोहू सब सीखत जाबा मांगे, वही कहिए तक हम मांगब। तोहई तक मांगत हल की है। तब तक मांगा। अरे, तो तोहू सब सीखत जाबा, भौजी, अरे भौजाई, अरे तो मांगे, हम हैं जिंदगी भर मांग मांग, तो साढ़े, साढ़े, चल, चल, चल। हाँ। यही वाला है? हाँ, चल, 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 जवन है सेट बा। हमरे घर वाले ना जगान के, हाँ, जगाई दे, आज माता जी के जवन है पंडाल में, उठाओ, चल, चल, चल। अरे, अरे। ई हमार बाबू इतना खराब है, इतना हमार मूड खराब, कई दिन हम कहा था, ये का मड़ई ऊपर कई दे, मड़ई ऊपर कई दे, लेकिन मार दे एकदम नरक कई दिए हैं यार। चल आराम, हाँ। चल, चल, चल। अब सुन, जे भौजान के पटाक चैला मांगे के बतावे, माता जी के भंडारा होए, ठीक बा, ठीक। तू सब साथ दिए चैला मांगब हम। हाँ। चला, चला। सही बात, बाप। यही बात। चल, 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 चल। हाँ, भौजी से मांग ले। भौजी, ए भौजी। का भा काऊ? अरे का भौजाई, का हाल बा? ठीक है बा। अरे। बोरा ओरा में घूमत है। अरे माता जी पंडाले में भंडारा करे भौजी, ऊपरी ऊपरी कुद्दा। अरे ये छोटकऊ ऊपरी मांगत है। हाँ, हाँ। ऊपरी तो हमरे चुक गई बा, है यार, भाई से खे बा, पहलवा इतना, इतना, इतना बड़ा चोथ हगत रही। हाँ। ए, कनी कौन नजर लगाए दे, बा चिरिक हगत है, उहौ नाई पाथत बनत है। अरे बाप, जाने? कहाँ से कुल टोनही आई गई? पता नाई है, हमरे भैंसिया के नजर लगाए दे। अच्छा, एक काम कर, लकड़ी उकड़ी दे। हाँ, लकड़ी उकड़ी तो है क्या? लकड़ी। का छोटकऊ, का हमरे देखत है पेड़ रूख बाटा, ये खे देखत है नीमी के पेड़ देखात है। अरे। कहाँ से दे तो कचैले? अरे माता जी के भंडारा में तुहू केहू कंजूसी? अरे का कंजूसी करे है? अरे तो कुछ दे दे, लई चलब हमसे माता जी के भंडारा प्रसाद खाए चली जाओ, हमार नंबर लई ले। नंबरो बांटत है? नंबर यानी कि हमार लई लू, पूछा करू गुनिया उनिया बन के का का रेडी भव, आओ खाए लू भंडारा में। हम लोग देबे? अरे तब का, तुहे तब तो भंडारा पाने चल जा, हमें तक चैले उले दब हो जाए। ठीक बा, हवा बाहर दूर से चैले चला, लई ले हर लकड़ी तो ना आइबे, लकड़ी अच्छा, हो, कुछ हो भौजाई, दे, दे, कहो हो, सहयोग करे नहीं हो, चला हो, चला। अरे बोलाउबे काहे ना आए? आवा, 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 भंडारा में बोलाउबे तू नहीं आउ। कहे ही लकड़ी है, हाँ? आई है, उठाए दू ठे, अरे लकड़ी ना आई बात है। इहे इतना लकड़ी बा, खाना बनाउबे, अब चाहे तू कैसे जाए यार? नहीं, नहीं, ये इतना बोले। अरे यार, कौन जिन उठावा, हे उठाउता काहे, नेके उठावा, वो चलिए उठावा। अच्छा। अरे नाही, नाही, इतना हमरे खानवा बनवे बाहर ही है। अरे का भौजाई, तू कंजूसी करत हो। अरे ले, यो ले, ले, यो ले। खानवा। चला हो। अरे बस करा हो। अरे भौजाई, बसाई करत ही। चला हो, इतना मिल के भौजाई बहुत दे दे। अरे भौजाई, तू एकदम बिंदास आवा। पूरी खाई। अरे तब का, बिंदास आओ, हमार नंबर ले ले। हाँ। बिंदास अरे आओ। नंबर से कम होए से कहते हैं ना। माता जी पंडाल बिंदास आवा, बिंदास खात जाओ। हाँ, हाँ, अबे और, अबे और गाँव में मांगे के बिना भौजाई। मांग गोलियाई ले। चला, कुकुर, कुकुर होई से। आवा, आवा। अरे, कुकुर, कुकुर। ससुर, अरे, कुकुर, आयो रे माँ। अरे, अरे। सरवा इतना कान तोड़ी यहाँ करे। ई सरवा खड़ी कर रही है, नाही जेकर धनवा। कहा, ये तो कुकुरिया डरा था, कहा तो सब मांगा निकला हाथ गया यार। चल, खड़ी कर, खड़ी। खड़ी हो। अब हाँ जानता है, ये गाँव में इतनी दुश्मनी भी आता है, हाँ, ठीक, ठीक, बोल। अरे, आओ, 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 बस, बस, बस कर, निकल, निकल। हो गया। अब हाँ जवान मराई है, तो कुकुरिया के डेरात है ये। कुछ काट ले। काकी, देखात ना नहीं है। ए काकी। हाँ। हाँ। बाटे, बाटे। हाँ, और काकी का हाल बा? ठीक है बा। का ले निकरा? बैठो। लकड़ी लेबै ऊपर। आज भावन है। और भंडारा करे के है ऊपरी, इन्हन सोचत है चाची गोलिया ले काकी। अरे बेटवा का कही ऊपरी के हनी एक भैंस बाटे, ओकर सुई दवाई करना करत हई है। नगदात ना है। हाँ। अरे टोनो ना झरा, कौन टोनहियो को नहीं न लगाई दी हूँ। हमें पता ना है बेटवा, हमें ना जान है। देख ले, एक हमरे भौजाई के भैंस बा, हाँ। अबहीं बतावत रहीन। हाँ। का बताए छोटकऊ, आज 15 दिन पहिले इतना बड़ चोथ हगत रहे। अच्छा। तब, अब ओकरे बाद अब आज गए ऊपरी में, कहाँ बेटवा पता नहीं कौन नजर लगाए देहन, पोकई लगी। पोकई लगी। हाँ, पोकई लगी हो। हाँ। कहाँ भैया ऊपरी हो न पावत है, हम कहे का करी? कहे ते हमके चैले उले दे, तब चैले दिहिन, तू अपन कुछ व्यवस्था मार देखा सही लगाए है मोट में। अरे बेटवा, ई बहुत जने साझी में बाटे, हमरा ही ना आई हवे, अकेले है। अच्छा, कुछ साझे में बे? हाँ, कुछ साझे में बा। बंटवारा ना भे बे? नहीं। इहे बतिये बाटे कहो। अच्छा, लकड़ी उकड़ी कुछ व्यवस्था करा, हमसे दे, माता जी भंडारा हमसे अरे, देत है ये कुछ। हाँ, हाँ, दे, दे, दे। ये देखा तो ऊपरी, ऊपरी देखा तो ये सब जरे देत हैं ऊपरी, ऊपरी, तू कुछ चैले उले दे, देखा माता जी भंडारा में कंजूसी ना करे। कंजूसी ना करे बेटवा, देत है। अब कुकुर आवत रहे, है दरवाजे कुकुर बाटे। ना, कुकुर, कुकुर ना है, झूठ बात है। हाँ, बस ये। अच्छा। आराम, आराम से, आराम से। अरे का काकी गजब झूठ बोला तो जवान मोट मोट धरे हो की? अरे बेटवा, हम कंजूसी नाहीं करी थी। उठा भी, उठा, उठा। ए, रुक रे। अरे का, ये तो अरे भैया, ये संभरता ही नहीं आया नहीं यार भाई। आराम, आराम से। चल, चल, चल। चल, बहुत बहुत धन्यवाद काकी, आवा। बहुत बहुत जान। मावा खिए लकड़ी जवन है मिले। हाँ, मिले। पता नहीं, पता नहीं लकड़ी दे दी क्या? मगर भाई, ये चमाचा ना सही होइ जाबे, लकड़िए यहीं दे देबे, के दे? कहीं कुछ पौते नहीं, गाँव वाले के तखन के दे यार, भैया। ना देखे नहीं। नहीं, चल, भोजन रही तब। भोजन रही। खाई तो भाई, भैया, भंडारा तो तोहरा तेरा बुनिए। तोहरा तेरा बुनिए। भैया। तीन चार दा है, ऐसे, ऐसे, ऐसे। अब ये कितना लकड़ी? चल, चल। धर रही गो बाकी। अब मावा से मांगे के ज्यादा। मावा? तू दिखात ना है। मावा हो? वो, वो। ये का रे? का रे? मावा खाना बुझे नहीं ते। ये का कुकुर में भू भू करता है रे? अरे कुकुर, कुकुर आवाज निकाल। अरे ये कुकुरे का ना भाग गोड़ हाथ तोड़ देता हम माता जी भंडारा खूब हो जाते हैं। चला, चला, चला। इतना के ना हुआ आदमी यार। अरे हम तो कहे सरो पगलन की कुकुरिया का हाव कटाइए यार। चला, चला, उठा, उठा, उठा। मावा? हे, या मावा है, मावा? अरे, भंडारा के मावा आहे, ऊपरी मावा है। अब का हमारे ऊपर ये बा? अरे, का मावा ऊपर ये बा? दे, दे, ऊपरी दे ऐसे मावा। लकड़ी के धई दे क्या? अरे, मावा तोहार पतोहियन देखे है, मार भिटाऊ लगा छतर धरे है। हो मैं क्या? धरे, हमका धरे है। तू अलगे हउ का? हाँ। तू अलगे हउ? हाँ। नाहीं, झूठ बोलत हइन मावा। चार, चार बेटवा, पाँच, पाँच कमा है, का दिन अलगे है? तू दे ऊपरी। ऊपरी हम दुइये ठे देब। अरे नाहीं, मावा, मावा जी, माता जी भंडारा कैसे होए? आज हमारे माई है, तोहरे भाई। हाँ, हाँ, चला, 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 कहाँ बा? दे, दे। अब ये है का? अच्छा, तब बैठा है। बैठो, बैठो। अरे, तब हेलो। बाहर मावा। बैठा, बैठी जा, हम सब भर लेते हैं। यार, ऊपर ही ढाई दिए। ए। हाँ। हाँ, भर भाई, भर, भर, भर। अरे, साला भरते कहाँ है? भर, मावा बैठी है ने। उज्जैन भर। अरे, मावा बैठी रहे। अरे, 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 अरे। बे, सारे रस्सी आए तेरे। रस्सी हवा यार। आधा पागल है, ना पागल, ना पागल। अरे, ये सारे, ये का करबे रे? देख, तेरी कीरिया है, कहत है। देखा था, मावा कहत है, तोने हमरे हइये नहीं। हइये जाए बेटे। भर ले। अब ये ले है भाई। आप पर। नाही मावा। भर ले, भर ले। ऊपर ही लिया है, उधर मोल ना कह दे तू, भर, भर। भर, भर। भर, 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 भर। अरे जी, तू। भर, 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 भर। भर, भर। भरा तो बोरियो में। नहीं, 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 जाल आई। उठा, उठा, बस मावा, बस, बस। अब यही जान मावा ने। का सही रहते हैं? अब यही जान ले मावा, माता जी के लिए तू बहुत दान कर दे हो। अरे का रे? तो तेरी लड़की। आराम से, आराम। जब ना तोहन के उठावे के ताकत तो का इतना भर लिए गाड़ी ले? तो एकदम मारे है के। पकड़, पकड़। चल। बहुत। अरे बाप रे। मावा बहुत दान कर दी। एक काम करे। बांध, बांध। पट बांध है और ये लग जाता है क्या हुआ? अब भाई क्या अभी एक और पूरा में चले बे। हाँ? एक और पूरा पट चला। हाँ? एस बन हाथ है। ई हमें उठा ए, हाल। हिम डाला, हिम डाला। हम लग जाए जाने। हमें उठा तू पट से लग जाए। बा, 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 बा। हमें उठावा। हाँ? और सुना, एक और पूरा में चले के तैयारी करा। हाँ, चल। लकड़ी के? अरे लकड़िया कहाँ धरी रे? हे रे, हे, हे। अबे लकड़िया। ए, देखा था इतना गन्हौला आदमी, एक उड़ा। इधर फंसे ही है। उठा। हाँ, चल, चल। हाँ। छोड़, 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 छोड़। अरे बाबा, ये। No, no, no. बस, बस, फिर। हेलो दोस्तों, हम लोग का माता जी का भंडारा का उपरी और लकड़ी मांग रहे थे। थोड़ा यार आप सब प्यार दुलार से कॉमेडी भी बना लिए हैं। देखिए उपरी लेके इतना लकड़ी हम लोग इकट्ठा कर लिए, दिखाओ हो हरिये। देखिए दोस्तों, इतना इकट्ठा किए हैं और हमारा कॉमेडी अगर अच्छा लगे तो जरूर एक लाइक कमेंट कीजिए। देखिए आज माता रानी का हवन है और यहाँ में हवन करने के लिए बनाया गया है कितना अच्छे से। आज अब हम लोग का बीच में माता रानी आज भर और रहेंगी, उसके बाद हम लोग को रो के, रोवा के चली जाएंगी, हम लोग से जुदा हो जाएंगी। और देखिए इधर में लकड़ी उकड़ी इकट्ठा कर रहे हैं भंडारा के लिए। आप लोग ऐसा प्यार दुलार देते रहे मेरे दोस्तों। और थोड़ा कॉमेडी बनाए हैं थोड़ा। और देखिए इधर खाना बन रहा है, इधर देखिए ये भगवान का, देवी माँ का प्रसाद बन रहा है। और हम लोग कार्य मतलब अपना लकड़ी उकड़ी इकट्ठा कर रहे हैं। ये देखिए हवन के लिए लकड़ी इधर रख चुके हैं हम लोग। आप लोग ऐसा प्यार दुलार बनाए रहें और थोड़ा हम लोग कॉमेडी बनाए हैं, कॉमेडी का थोड़ा आनंद आए तो आप लाइक कमेंट जरूर कर देना। माता रानी हम लोग से अब जुदा होगी। जय माता दी।